हे अम्मा, 30 ठो रुपया दे दिया तू, चप्पल बिकाया है, बिसाती आ है अम्मा, और वही ओका किरणवा खातिर चप्पलवा ले ली, तो ओकर चप्पलवा अम्मा टूट गए बाटे, 5-6 महीना से ऐसे सी के डोरा बांधी बांधी पहिरत ही। दे दे तू अम्मा, जाई जल्दी से ले ली, बिसाती रुकिहैं नाई, कहिन जल्दी से लेके आओ पैसवा। भतार काटो का बिटिया गोली बनाए है, हाँ? मैं गई मोटका, ओकरे बाद तोहारा नंबर आए बाटे, मैं हम पैसा गाड़े है, हाँ? हिलाई थे पैसा, 10 रुपया दे दो, 30 रुपया दे दो, मान हुआ तो पेड़ हिलाई तो बाटे, पैसा गाड़े है घरा में कि चाहे जहाँ से आओ, चाहे जहाँ से आओ, पटापट पैसा मांगा करो, निकाल निकाल दिया थे। हमरे नाई बाटे पैसा, हाँ? जाओ, जाओ, कह दो, जाए बिसाती पिसाती। मजाक ना करो सासू अम्मा, दियो फट से, हाँ, नहीं तो हरदम तू तो मजाक करे लागत ही। दियो फट से अम्मा, वो देखो, देखो जात है अम्मा, वो देखो हरियन किनारे करियन से जात है, पर चला जइहैं सासू अम्मा, तो फिर हमें जाए परी बाजारे में लेके आवे परी। अम्मा महंग दिहैं अम्मा, यह तरी तुरा पुराई कर ले ले, आपन सस्ता में मिल जात है। दियो अम्मा जल्दी से 30 रुपया, कहूँ ज्यादा मांगी था। रुका रहा हे बिसाती भैया, रुका रहा, आई था, रुका रहा, जायो ना। जा हे बिसाती भैया, जाओ, जाओ, पैसा नाई बाटे, जाओ, नाई लिहे, जा भैया, दूसरे गाँव बेचो, जाओ। आज सासू अम्मा एकदम मजाक पे तुली है। दियो अम्मा हमें 30 रुपया, जाई अम्मा ले ली चप्पलवा, बड़ा नीक है, बड़ा सुंदर है चप्पलवा अम्मा, अब चला जइहैं, देखो, देखो ताकत है दौड़ दौड़ उल्टी का मुँह पिछवा। भतार काटा हमार साली हो, हैं? फलाने राम का बिटिया, हलवाई राम का बिटिया, तू हमार साली लागत है, सरहज लागत है कि तुमसे हम मजाक करी था, हैं? हैं? अब चले जाओ हमारे आगवा से, हमार खून खराब होई गा है, खून खराब होई गा। तोहरे अपने अपने भतारे से जाओ मांगो, जानियो, हम ही पैसा नाई लाई तो बाटे, दाल सब्जी नून तेल हल्दी मरचा ला लाई खियाई तो बाटे, ऊपर से पैसा लाओ, पैसा लाओ, हैं? अगर रोज रोज फैशन बदले चाहिए, 200 रुपया ब्लाउज सियावत ही, 100 रुपया साया सियावत ही, ऊपर से पैसा वो दिया, ये लोग का पैसा हमरे नाई बाटे, अपने अपने भतारे से मांग मांग के अपन खर्चा करो, हमरे पास पैसा नाई बाटे, समझियो? जाओ बूढ़ा, तोहार खटिया निकरा, कहिया तू चिड़ारी चार कान्हे चली जाओ। अरे भगवान करे कि तू बिहाने चली जाओ, तोहार ऐसन चाल बा, इतनी कंजूस बाटू, सुमर कट्टी नहीं हुआ। हमरे मर्दे का तीन तीन मर्द कमात बाटे, तीन तीन मर्दे का पैसा हर महीना में आवत बाटे, लेकिन हे बुढ़ंचा, तोहरे आगी लागल जरी जाए, तोहरे एक पैसा नहीं बाटे, 30 रुपया मांगी था, 30 रुपया नहीं तोहरे करिया जाके बाहरे निकरत बाटे, हाँ? अरे इतना मेहनत करे के बाद में हमार मर्दा सारा पैसा तोहरे ही हाथों में थमावत बाटे, अगर हमें दिए तो का करे तुमसे हम मांगे हैं? ना भगवती माई लेके चली जाए, 10-20 नाई कहा था कि लाओ दे दे, हमरे एक ठो दू ठो लड़के बाटा कि कब्बो का काम धाम लागी तो कई लिया है, लेकिन भगवती गाड़ी तुहे जौन बाटे दे दिया तो बाटे हर महीना में तोहरे खुत्था में आई अमात बाटे। तू बहुत तेज होई गए बाटू बूढ़ा, का जानी कहिया तू मरबो कि जू जुड़ाई हमरन के। जरी जाए, सुलगी जाए, आगी लागी जाए। अरे बुढ़ऊ वहर कमात है, बड़े जने वहर कमात है, छोटे जने वहर कमात है, हमरे किरणवा के पापा वहर कमात बाटे, तीन तीन चार चार मर्दन का रुपया आवत बाटे। जरी जाए, सुलगी जाए, दू दू ठो भैंस लागत है, दूध बेच के भाई पैसा अपना रखत है। इतना सायर के गल्ला होत बाटे, गेहूं चाउर बेच के, पिसान बेच के सारा पैसा अपना रखत ही। 5 रुपया 10 रुपया मांग ले, इनके जरती पड़ जात है। आगी लागे ऐसा पैसा, आगी लागे ऐसा पैसा। दादा रे, हमार मर्दे वैसे बाटे, नहीं तो ऐसे तोहरे मुँह में नहीं बतिया नहीं करत, समझियो? नहीं तो आज हमहू से ठाइन हुई। 10 रुपया 20 रुपया खातिर मुहताज नाई होई, केहू के आगे भीख नाई मांगे। आज हम 1500 जब पकड़ा के जात होते, जानी बूढ़ा जा वही उखरी परो जा, तोहरे मुँह में किया पर एक बूंद पानी नाई पैबो, जाई थे से अब। हलवाई राम का बिटिया लोग यहाँ से आई हैं, कहिया पैसा दियो, वहाँ से आई हैं, कहिया पैसा दियो, दिन रात ये लोग का पैसा दियो तो बचे का हमरे लगा? हमार बेटवे बाहरे कमाए गए हैं, खून पसीना बाहरे निकारत हैं बेचारे, वैसे मने महतारी वही हमसे पूछे, हमार करेजा निकरत बाटे, कहत है कि माई केहू पैसा दिहब ना फालतू बिना काम के। हाँ, अरे रही पैसा तो कामे आई। अब यह छपरा छपरी बाटे, रही तो अपन घर दुआर बनवाए लेवे, लेकिन ये लोग का काव करे बाटे, खाली खाए नहाए भर जानत ही, ऐसे ज्यादा काव जानत ही। चली जाई दादा खेते डुअल जाई, ना हमार मूड खराब कई के तीनों धई दिहे हैं। अम्मा यहाँ बैठी है, वो खेतवा कोरियन गए रहन, हेरे नाई पाइन है अम्मा, बिसाती आए बाटे, 5 ठो रुपया दे दियो, करधन लिया बे, करधन लिया बे का, पुजवा खत्ती, पुजवा करधनिया टूट गया अम्मा, 4 साल से पहले रही करधनिया टूट के कहूँ गिर गया, लाओ ले जाई करधनिया हम। तू आई गई भतार काटो सूंघत सूंघत बिलरियन घात, हमरा नाई बाटे 5 रुपया, समझे कि नाई? डोरी डोरा घर का पहिराए दियो, करधन पहिराई है, 4 साल होई गए बाटे, गई रहू नैहरवा तब करधन लेके पहिराए नाई पाए रही, अपने भतारे से नाई मांग पावत बाटे, हैं? जैसे केहू कौनो चीज घटत है तैसे चलो अम्मा, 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 अम्मा ही धरे बाटी सारा रुपया, हैं? अम्मा ही तोहरन का खर्चा चलावे, तोहरे करे लायक नाई बाटू, कोढ़िया आई गए बाटू, हाथे में मेहंदी लगाए बाटी, लोल लंगड़ होई गए बाटू, हैं? इतना तो आने खेते मजूरी कइके कइके खाई लेबो, पैसा कौड़ी का नाई मोहताज रहबो। दौड़ के अम्मा, दौड़ के अम्मा, दौड़ के अम्मा, अम्मा गाड़े हाई लागत बाटे। हाँ? ये अम्मा 5 रुपया तो मांगी था कि कहूँ ज्यादा मांगी था, इतना बोलती बाटी हो। हाँ, नहीं तो मने हमरे कहूँ दू ठो चार ठो लड़के बाटे, एक्के लड़का बाटे, अम्मा 5 रुपया खती का इतना बोलत ही आयु। दे देती करधनिया, मने करधनिया नाई पहिरब, करधनिया पतराई जाई कि नाई पतराई जाई। मने हमरे ओकर बपवा तुम्हें पैसा कमाए कमाए दियत है अम्मा, आखिर हम बोली था कुछ? बड़ी जनी कुछ बोलत ही कि मझली बोलत ही। और 5 रुपया 10 रुपया काम लागी अम्मा तो कहाँ जाबे मांगे, दियो हमें जल्दी से बिसाती, अब्बा चला जाइए, रुका रहे हो भैया, आई है। हमरे एक पाई नाई बा, 4 आना नाई बाटे, 5 रुपया तो ज्यादा बाटे, मालूम होत बा मने से? खवाई पियाई, कपड़ा लत्ता, नहवाई धोवाई, तेल साबुन का पैसा नाहीं लागत बा घर मा? हाँ, तोहरा ही में तो लगाई थे कि कहूँ ले जाई था, अकेले कोरचिया खाई ले आई था हम। एक ठो लत्ता नाहीं खरीद के पहिरित बाटे। और देखो, 5 रुपया दे दे, 10 रुपया दे दे, चली अपने अपने भतारे से मांगा फोन कई के, हमसे ना हमरे लगे हमार मुड़वा ना खराब किया करो, समझी कि नहीं? जाओ बूढ़ा कंजूसनियो, यतनी नकटिन बूढ़ा सास बाटू। भगवान करे कि ऐसन सास केहू के दुनिया में सास दुश्मन के ना दिए। भगवान करे जैसे मिले जैसे उखरी परे, चली जाओ चार कान्हे, समझियो? जाओ दादा, यतनी सुमर कट्टिन बाटू, सारा सायर का कमाई हमारे इनका मर्द कमाई कमाई तुम्हें बेलसावत बाटे। हर महीना में पैसा आवत बाटे, भैंसी गोरू के पैसा, दूधे के पैसा अलग लेत ही, गहूँ चाउर बेच के गल्ला के पैसा अलग ले, यस तोहरे जाती परी गए बाटे। आगी लागे यस रुपया धई के, अपना पहिरत है, खात है, चीज लावत है, कहूँ चाट चाउमीन खत्ती मांगी था, मने करधन खत्ती बिटिया के मांगत रहन कि कहूँ चाट खाए खत्ती, समोसा बर्गर खाए खत्ती मांगत रहन, यस तोहरे आगी लागल बाटे, यस पैसा रहे आगी लागी जाए, जेरी जाए यस पैसा। अब चली त भगवती गाड़ू का अब्बे फोन कइके बताई था, अब की महीना में पैसा दई दिहा तो अब की तू का जाने हो। हाँ, अब की जौन पैसवा हर महीनों में लाए लाए मुठिया मुठिया दिए त बाटे, एक पैसा के तोहरे ही लगाया होता कि खर्चवा दिहो, तो खर्चवा नाई देबू तो धरबू का, करबू का वह पैसवा का? अब की दई के देख लिहा कि तो वो नहीं रहिया कि तो हम ही रह कि तो तू ही रहबो, लइके तुम्हें रहे, हम तो नाई रहे खाए। जाई थे, जाई थे, अब्बे फोन करी थे, अब्बे तोहर अब्बे देखो कौन हाल करवाई थे। 5 रुपया नाई दी हुआ, मालूम हो तो 1500 मांगे हन कि नाई दियत बाटी, 5 रुपया के मोहताज की है बाटू हम मैं तू। ई घुघुटारिन भैया हमार तो मूड खराब कई दिही, मने तब से तीनों मारी एकदम खन पाट दिही, 5 रुपया दई दो, 10 रुपया दई दो, ऐसे लेखा चली जाई थे खेते, मूड एकदम हो जाई फ्रेश। अब मूड खराब कई के धई दिही, मारी एकदम कचवाए धई दिही। इनके बस में इनके मर्दा बाटे, बेटवा हमार हुआ हमरे बस में बाटे, जहाँ नचाई वहीं नची है। हाँ, रोकी के देखी है, रोकी के देखी है तो जाए, जाए हुई अपने लगे राखे रहे, अब्बे पता लाग जाई, अब्बे गाड़ी के धूर माटी में आई जाई, जौन उनके चर्बी चढ़ल बाटे। हेलो, हाँ मीरा, हाँ बहुत बढ़िया है, बहुत दिन के बाद याद कियो सखी। अच्छा, तो आज ही नाते फोन के बात, आज तोहरे शादी के सालगिरह बाटे। अरे आइब काहे नाई सखी। अच्छा, और सखी लोग का नाई कहियो? अरे चंपवा, बसंतिया, फुलगेनवा का और नाई कहियो? सब लोग आवत ही। हाँ, तब तो आइब, ठीक बाटे, ठीक बाटे, हाँ आइबे। ठीक बाटे, अच्छा रखो, हम तैयारी करी थे, अब आवते हन। केकर फोन हुए बिट्टी, कैसे बतुआती है यू? ए अम्मा, हमरे सखी मीरा हुआ, जेकर संगरिया हम पढ़त रहेन। हे अम्मा, आज उनके जौन परसनिया सदिया नहीं रहल, वो नहीं हुए अम्मा, गए रहे सदिया में। आज उनके शादी के सालगिरह हुए मम्मी, हम जाबे, हम जाबे अम्मा, हमें पैसा दे दियो, हमें 4-5 हजार रुपया दे दियो, हम नवा नवा कपड़ा ले लेई, और वही मई के सैंडल ले लेई, और उ ले ली वॉच, घड़ी मम्मी, अम्मी घड़ी ले लेई, और ओकरे बाद में उ ले लेई अम्मा। अरे बहुत सुंदर का एक ठो उ देखे हन, अरे काव कहत है, आई गटई मई के माला हो मम्मी, इतना सुंदर का बाटे कि का बताई। पैसा दे दे अम्मा, 4-5 हजार दे देबे तो हमार होई जाई। हाँ। चुप रहो बेटिया, हल्ला ना करो बच्चा, हल्ला ना करो। 4-5 हजार रुपया ले लियो, लेकिन तहार भौजी लोग ना जाने, ना जाने। और चलो जाओ, ले लो कपड़ा लत्ता बच्ची, और चली जाओ, चली जाओ आराम से जाओ। हम कहूँ तुम्हार वकी थोड़ी ना, हमार बिटिया, तू तो हमार प्यारी लाडली हो। ए अम्मा, जेकर शादी के सालगिरह रहत है ना, तेका गिफ्टियो दियत रहत है अम्मा, और पैसा तनका बढ़ाई दिहो, ताकि हम गिफ्टियो ले लेबै। और ठीक बाटे अम्मा, हम जाइत बाटे, ठीक है। ठीक बाटे बिटिया, यहीं रहा, हम जाई पैसा ले आए, तू जाओ फट से लेके सामानवा आओ, ओकर बाद संझा ले तैयार होके चली जाओ आराम से। चाहे जौन हुए भैया, लेकिन महतारी तो महतारी होती, महतारी के दिल बहुत बड़ा होता अपने बिटियन के लिए। सास, सास तो एकदम डाइन होती, डाइन। अबहीं महतारी किहाँ बाटी, अपने नैहरे बाटी, आजादी जिंदगी जी ली। सास ससुर का हम कैसन मिली है? देखो, 4-5 हजार रुपया के दाई मांगन, हमारा अम्मा ले जुरते देख तैयार हो गई। ले बिटिया, जल्दी से चोरवाई लो, नहीं तहर भौजी लोग कहूँ नेप लगा के देखत होइहैं। जल्दी पकड़ो पैसवा। ठीक बाटे अम्मा, अब हम जाइत बाटे, यहीं रहो घरे ना, अब हम रात हो जाए, बिहान अइबे मम्मी, सुबेरे सुबेरे तक का पहुँच अइबे, आराम से रहो। अब भौजी ओजी का कुछ बोले वोले ना अम्मा, हाँ, तू बहुत बोले लागी हो शायद भाभी लोग के। हाँ, ठीक बाटे बिटिया, अपन ध्यान रखियो, जाओ, जाओ बिटिया, जाओ आराम से जाओ, हम केहू नहीं कुछ बोलब, जाओ, तू जल्दी आ जाओ सुबेरे।